का हो मंगरू भैया, ये कुल का फाने है यार? यार भैया, हमार देखुआर आवत है ना। सही में आज बियाह हो जाई लगत बा। यार बैठे, बैठे, बैठे। हाँ। पहुँच जाया ना यार। तो हमका का करे बैठा यार? तो हो रहा ना, आज आवत है तो कुछ मतलब पढ़ा लिखा है तो रहा ही पड़े तो कहना यार। बियाह तय हो जाए लगत बा। हाँ यार, आज अगर हो जाए भाई, बहुत बढ़िया हो जाए। हाँ। कैसो कैसो होत बा भाई। चला तो ठीक बा, अच्छी बात है। ठीक बा, व्यवस्था करावा। बैठ, बैठ। कैसे यार, कहाँ से रिश्ता आवत बा हो? उ राजेश लायन बदलापुर के। अच्छा। तो नहीं लिया क्या होता है ना? हाँ। आज बहुत खुशी वाली बात है। हाँ। ऐसे शादी हो जाए बस। हाँ। तो यार बहुत बढ़िया बात है। हाँ यार, बहुत ठीक बा। हाँ। एकदम पक्का हो हाँ, हो गया ना? एकदम पक्का लाग अरे तो यार मजा आ गया यार। का रे भाई, तोहन बैठे है? अरे चाचा। हाँ? नमस्ते चाचा। आज रिश्तेदार आवत है, कुछ व्यवस्था व्यवस्था कर ले तोहन। अरे हो गया। हाँ? तैयार हो गवा यार जल्दी से। बैठे, बैठे, बैठे। जल्दी कर, नात बात आवत है देखुआर आज। बहुत ठंडा रात है, ठंडी में का एकदम। हाँ, हो जाए कैसे बियाह इनका। और चाचा, हाल चाल ठीक बा? एकदम बढ़िया बा भैया, हाल चाल सब ठीक बा। बियाह करवाए दिए तहाँ बियाह एकदम बढ़िया होत बा। हाँ। 50,000 रुपया, एक बुलेट हाँ। देत हैं। अरे देत हैं ना, हाँ, अरे ये तो बढ़िया देत हैं ना, बढ़िया शादी बा, लड़की पढ़ी लिखी बा। हाँ। बढ़िया बा एकदम। हाँ। चलें तब बुलावें दिखावें अब। हाँ, अब आज जाए नहीं के इंतजार बा। हाँ। अरे चाचा, आइ गिन का ऐसे? आवा, आवा, बैठा, बैठा भैया, बैठा, बैठा, जा, बैठा भैया, बैठा। बैठा, नमस्कार, बैठा, बैठा। नमस्ते काका। नमस्कार, नमस्कार, बैठा, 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 बैठा। ओ, बैठा। बैठा भैया, बैठा यार, आवा। ओ, बैठा, बैठा। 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 और बतावा, रास्ते में कायदे कायदे से चला है एकदम, कोनो तकलीफ ना भाई? एकदम बढ़िया सही है। हमार घर और देखा, ये भैया है, बढ़िया बा? हाँ, घर और तो ठीक है बा। क्या ठीक बा, लड़किया बहुत बढ़िया पढ़त लिखत बा। चाचा। हाँ भैया। लड़की के बड़ा भाई हन। अच्छा, अच्छा। और वो छोट भाई हन। अच्छा, ठीक बा, नमस्कार। और आप सब जान ला कि लड़के के पापा हन। अच्छा। चाचा, हाँ भैया। जवन मांग ओंग रही बताए देहा, कौनो टेंशन ना बा, हमरे एक्के बहिन बा। हाँ, हाँ। जवन मांग रही तवन देब। ठीक भैया। घर ओर तो ठीके ठाक बा। तो वही एक 50,000 रुपये, एक बुलेट मांग बा। अरे ठीक बा, जवन मांग रही बेहिचक बताए एकदम। हाँ, हाँ। कुल दई आई। बुलावे चाचा, देख लिया जाए। ए भैया, ये लड़कियों को बुलाए के लियावा हो। अच्छा भाई, तुरंते बुलाए के लियावा। हाँ, बुलाए के लियावा, कहता है, देख ले। हाँ। आवा, आवा। आवा। नमस्ते चाचा। अरे भैया, भैया, ई चाचा ना हो यार, नहीं लड़का है। अच्छा। जा यार, गड़बड़ा दे दिया, दूसरे लड़का नहीं है, नहीं भैया। देखा जा। का हो? लड़िका के उम्र तो बहुत ज्यादा बा। अब जवन बात तोहरे सामने बा। तो 45 के पार जनात है। अरे भाई, नहीं, मार्कशीट मिला ले यार, इतना उम्र का ना हो यार। अबे हमरे से साथे रहनी, बरवा बरवा तनी, अब जनते ही आप। उनसे ठीक तो ऊ लागत बा। अरे वो बहुत छोट है यार, उन नहीं कि भाई पहले शादी होए, पहले बड़कऊ जने करावा, ओकरे बाद छोटकऊ जने। भैया उनसे शादी करवाए देब, लेकिन इनसे ना। नहीं यार, ऐसे ना। पहले बड़ा खोज काऊ कहीं है सब, पहले बड़ा करावा शादी। हमार बहिन के उम्र अभी बहुत कम बा। अरे नाही, चाचा से पूछ ले, अब पहले अरे भैया, पहले बड़के करब, फिर छोटके करब ना। हाँ? उल्टा कैसे करइबा, उल्टा कैसे होई चाचा, तब शादी ना कर पाऊ। हाँ? तू हमसे शादी न करबे? नहीं। हाँ, न करबे हमसे शादी? नहीं। हमसे शादी न करबे? बिल्कुल ना करब। अबहीं तक तो मन रहा, अब एकदम ना करब। शादी करे के पड़े तोका। कतई ना होई अब। ए भैया, हमसे शादी ये कैले यार। हमार शादी कैल भाई। नहीं भैया यार, हमार शादी के नहीं भैया यार, अरे शादी कैल भाई। शादी कैल अरे उठ, चूतिया, करे गोड़ कागी रहते और दूसर शादी करा दे, उठ। झूठे गोड़ मूड़ धरा था, चुप रह। चला। तोरे नाते खाली 35 साल हो गया, आज तक शादी नहीं भई। तू खाली ये कहता एक बुलेट ले, अपाची ले, 50,000 रुपये ले, तोरे गाड़ी के नाते शादी नहीं हो। ऐसे सब आगे आगे चला जाता। अरे बहुत जने यहीं चला आवे तो बहुत शादी बियाह होता। चला, जा, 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 जा। खाली तोरे नाते शादी नहीं होता। झगड़ा का घरे में झगड़ा करे। तोरे नाते शादी नहीं होता। हम का करते हैं भैया? अरे भैया, हम का करते हैं यार? खाली आज चला दिए ना, बुलेट ले, 50,000 रुपये ना शादी नहीं होता। अरे भाई, ये भाई चला सार पगला गया, बियाह किया होत ना है। मार। देखा चाचा। हाँ, का भा भैया? अब तोरे लड़के कैसे का होई, देखा तारा डाई होई नहीं लगा। अरे, ओकर कैसे सराउ मारा 20 गोजी तू ना, तो हमरे दुआरे चला जा, भाग सारे।